हमें पैसा दो बे। अरे तो तू ही दवा। अरे करनी का होई गवा? भला नहीं पूरे जाए। भूख मारा जो जादुआ, मगर एक पतोह है, कहे तनी छीमी फरी रही। अब छीमी ले आओ तोड़ के, लहसुन, धनिया, मरचा खूब बकायदे पीस जाओ, पीस के निमोना खिया दे। मगर ई सुने खाली नाई ने, कनी कहाँ गई बाटे? कहाँ गए रे? खनवा ले आओ खाबे। कहाँ गए? सुनत नाई बे, का कही? ऐसे ले आए, पानी घक घक के मार के दे दे। अब खाए के नाई मिलत बा कायदे से। बतावा, छोटका मझावरा सब खाए ही बिने, तड़का हम चटनी नाई खाए। क्यों रे? नहीं, वहू का नाई पता बा। कहाँ चली गए रे अंजलिया? ऐ हऊ मरी जात है, कनी कहाँ चली जात है छोड़ के। भूख इतनी तगड़ लाग बे, इहो का नाई पता बा। कहाँ गए रे? अरे माई बिटियवन कनी कहाँ चली जात है, हमरे समझ में नाई आवत है। भूख लाग बे, खाए के नाई मिलत बा। अरे भूख लाग है, खाना वाना खाई ले आई। कहाँ गई रे? हम का जी? हाँ? तो तू तोका घरे ना आई रहा है क्या? एक तोहार महतारी है, कहे छीमी इतनी फरी बा, निमोना खाबई, अब बनाई दे न, तो पनघोगा बनाई दे, जैसे ओकर माई बाप कभू खाएन ना आई है, वैसे तई है, घूमत के है। आज तू आवत यहाँ। हम घरे खेला खाना खाए आई ही। खाना खाए आई ही। एक ठे ओका कही त खाना बढ़िया निमोना छीमी बे, जब कुछ छीमी खतम होइ जाए, तब वह बनाई के दई है, और बनाई के दई है ने, तो जैसे पानी घोघोगा ढकेल देत है, और तू घूमत रहो, हाथ बटाए रहा, तब वह कायदे से बनवाई, वैसे घोर के दे दे। ना खाना वाना बनवाई के। दादा, तू नशे नटई फाड़त रहा। हाँ, नटई फाड़त ही हम, नटई फाड़त ही, चोकरत ही, कुल करत ही। तोहरे अगुआ, माई बिटिया कई किसी महीन इन्हन। खाना वाना तई खाए कि नहीं? आए तही खाए। खाना खाई आई ही, लाई दे, खाई लेबू। घूमबू तो सारी रात, सारा दिन, क्या जन का करे? नहीं दादा, ना से चिल्लात रहा था दादा, हाथ गोड़ धो ला, हम अपन खाना लेके आती तू। जब ले लई आवत रहे, बहुत अच्छा अच्छा भोजन देत रहे। अब छीमी मटर सब पड़ी बाटे, एक्कौ जौन सब जनी खाना कायदे से नाई देती यहाँ। खाब ना, चलते ही पाइप सो हेरे। कहाँ चला गए? अब लोग खाना खाना चिल्लात रहे थे, खाना बनाई दिन तो कन्नी कहाँ चला गए? दादा, ए दादा! कन्नी कहाँ चला गए? लागत है पहिए पे चला गए का? चलते ही हेरे यार। यह बैठा है, कब्बे सब खाना लाइक टहरत ही। ला दादा खाना खाई। दादा का बोलत ना। ए दादा खाना खाई ले। ए। हम ना खाबे। काहे ना खाबा? नहीं। खाई ले चल। सारा दिन तो मार डाऊ हमका खाना परे। वो एक तोहार महतारी है, वो कनी कहाँ गायब हो जात है। अबले पेंशन पावत रहे, खूब पैसा सब निक निक चीज खियावत रहू। अब हम भूखे मर जात ही यहाँ खाना परे। खा लेता ना खाना मा। इतनी बेर से लखत है खाना आई अब नाई। लाइट आई ही। ई खाना है? तऊ। ई नून पूरी के दिन आई जब हमार, अब नून पूरी हम खाई। खाबा ना का? हाँ, नून पूरी खाबे हम। खा ले दादा, ना झुराई जा। झुराई दे तू। हम एक खाब ना, एक ले जा। हम खा पैसे? खाना बहुत बढ़िया ले आई हूँ बनाई के, वो पैसा मांगत हूँ। दई दे क्या नहीं का? जा, जब हम खाना खाए के ना पाए तो हम पैसो न दे पाई। अब तो का माई नहीं मना खिए ही हम ना आप। जा, हमका कब ना डर बा। दुनिया के पेंशन आई है, हमरे पेंशन नाई आवत बा। हाँ देखा मझोली के आई गए, हाँ बाबूलाल के आई गए। हाँ, घेर्राऊ का आई गया, हाँ, मुसई के आई गया, हमरा ही टेंशन ही तनी काहे नाई आवत है। हम सारे का अंगूठा छाप ही, हमरे समझे में नहीं आवत बा, का ई मैसेज निपोरा होत है। हियाँ आवा, हियाँ आवा। हाँ बा झरे दादा के बहुत परेशान है। हे बचवा, देख, इहमें मैसेज मुसेज का होत, हमरे समझ में नाहीं आवत है। का बोलते दादा? मैसेज मुसेज का निकाल होत है, वो हमार पेंशनिया नाहीं आवत है। पेंशनिया में पैसे हइये ना, यहाँ नेटवर्क ना पकड़त बे में। नेटवर्क? हाँ। आए तो राजू, नेटवर्क हाँ बाटेन, मढ़िया में नेटवर्क है। टावर ना पकड़ते हमें। टावर? हाँ, हमें पैसा दबावा तब फोन चालू होई। का दवाई? पैसे, बैलेंस। हाँ, मल्हर मनई का डाई जात, का दवाई जात, हम ना जाने, तो उन्होंने बेटौना में पतोहियन करवाई देत है ना, हम तो ना कर पाई। खांसी आवत का? हाँ, बस खाए होई गए। हाँ। लड़किया बच्चा के पूछत ना, एहन पेंशन पैसे आवत ना, न मैसेज मुसेज जाने न पाई दो ये पैसे। बैलेंस ना, मोबाइल बंद होई गई, कहाँ से पैसे आए? मोबाइल बंद होई गया? हाँ, और को? अब न चले? हाँ? अच्छा, दूसर ले पड़े। हम तो कहीं मोबाइल ही बंद होई गई। ना, ये बैलेंस ना आया है, मोबाइल लगा था, बिगड़ गई है, कुछ चलते नहीं आई है। हाँ। हाँ। तो अब लागत है हमार पेंशनियो नहीं आए, वो कैसे बंद पता लागे? मैं पैसा दबाऊबे। अरे तो तुहिन दवाई। मैं दबावे का? तो हमरे भी जब कुछ हमका पता हो तो हम करी तो ना। तो करी तो ना। जब जानत हा, न पैसे आवा, न रिचार्ज, मोबाइल बंद होई गई बा, कहाँ तोहका आए हमें? तो तू पेंशन नहीं पाया? हमें भी मिलता ना, जब हमें होता ना, कहाँ से आओ हम? तोहार पेंशन ये मिली? हमार जाए तो मन क्या लेके हो रही है, मोबाइल में क्या हुआ? बतावा, हमारा ये खे है। भाई ले, भाई ले में। हाँ? ले जा, तो कबाड़ा है तो ले जा। जा तो। जा भैया। जा तो। ए टेढ़ू भैया, टेढ़ू, हे टेढ़ू भैया, हे टेढ़ू भैया, हमरे दादा कन्नी का होई गवा। भला ले पूरे जा। पकड़ा गए फोन में, कहें देखा मोबाइल में कहाँ बात आई। तू कहाँ जा, तू जात आई? प्रिंस बेटे, प्रिंस बेटे, हमरे दादा कन्नी का होई गवा। का भा? कन्नी का होई गवा? चल देखी तो। चल। पगली! ए दे तोहन। या अंकल, ये आ गए रहे हैं प्रिंस के। बहुत देर लग गई। चल, मुँह देख, का होता है? वाह बाटेन, वाह बाटेन, वाह, वाह, वाह। अंदर जल्दी पकड़ा, उनका मुड़, मुड़, हाँ, गोड़ पकड़ा, जल्दी पकड़ा। धरा, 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 धरा। ए, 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 ए। ए दादा, हे। भले मारे गया। ए दादा, हमका के चीज चिल्ला दे। ए दादा। तो मारे गए। ओके, सांस वास तो बंद होइ गए, मर गए, इधर रहो। बहुत मारे हैं, मछली मार रहे, मारे, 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 मारे। का क्या, का क्या? अरे, मारे गया। मार, मार, मार। अरे, हमारे दादा मर गए ना, बच्चे, दादी याद है। अरे, मर गए।